तो नमस्कार दोस्तों, मैं देश राज अवधी गीत यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत और अभिनंदन करता हूँ। तो भाई भाई का बंटवारा तो आप लोग सुने ही होंगे, काफ़ी दिन से सुनने में आ रहा है भाई भाई का बंटवारा की लड़ाई सब कहीं होता है। तो दोस्तों, इसी में पत्नी जो है अपनी पति को समझाती है भाई भाई के बंटवारे में। लोग कहते हैं कि जब से हमरे शादी भइल है तब से तो हमरे ज़िंदगी में आग लगा देते हो, लेकिन नहीं दोस्तों, सब स्त्री एक जैसी नहीं होती है। तो आइए, गीत के माध्यम से पत्नी अपनी पति को किस तरह से समझा रही है कि ये सैया करा ना नदानी, मनवा मार के रहा, हे सैया करा जिन नदानी, मनवा मार के रहा, कि होता होखे दा बेईमानी, कि मनवा मार के रहा। अलगा के बात मत सोच मोरे राजा, अरे खुश होइहैं दुश्मन, उड़ावे लगिहैं माजा। हे राजा, अलग की बात तो सोचबे मत करा। हम तुम भाई भाई सब जन लड़बे, और जो अलग के परिवार के गोतिया लोग के होइहैं, वो सब खुश होइहैं, मजा लेहैं कि दोनों भाई में लड़ाई हुई रही है, खूब मजा लेहैं। तो वहीं पे उसकी पत्नी अपने पति को किस तरह समझाती है कि अलगा के बात मत सोचा मोर राजा, हर खुश होइहैं दुश्मन, उड़ावे लगिहैं माजा। कि सबके होई परेशानी, कि सबके होई परेशानी, मनवा मार के रहा, ए राजा करा ना नदानी, मनवा मार के रहा, ए सैया करा जिन नदानी। तो और समझा रही है कि बाबूजी के पगड़ी झुक जाई जान ला, ए सैया, कि बाबूजी के पगड़ी झुक जाई जान ला। अरे घर के विकास सैया रुक जाई जान ला, घर के विकास सैया रुक जाई जान ला। कि देखा होई बड़ी हानि, मनवा मार के रहा, ए सैया करा ना नदानी, मनवा मार के रहा, ए सैया करा ना नदानी। एक संग रहला पे कम बेसी होला, और केहू खाए नून रोटी, केहू खाए छोला, केहू खाए नून रोटी, केहू खाए छोला। ए सैया, समझत, ए सैया, ज्यादा बड़ा भाई है, थोड़ा ज्यादा ले लेहैं, थोड़ा अधिक ले लेहैं, तो उससे का कम हो जाई, हैं? ज्यादा, पहले से इतना मेहनत कैले हैं, इतना पूरा घर के विकास कैले हैं, थोड़ा सा ज्यादा ले लेहैं, बड़ा भाई है तो ज्यादा, कैसे लड़ाई करले से का फायदा बा? तो अपना मर्द के समझावते हैं कि एक संग रहला पा कम बेसी होला, हर केहू खाए नून रोटी, हर केहू खाए छोला। देखो करे दा मनमानी, कि देखा करे दा मनमानी, मनवा मार के रहा ए सैया, करा जिन नदानी, मनवा मार के रहा ए सैया, करा जिन नदानी। तो होई बंटवारा तऊ गाँव घर आई। ए सैया, बंटवारा होई तो गाँव घर तो आ ही जाइत। एक बात औरी सुनो, जे हमके पैदा कैले हैं माई बाबूजी, उ केकरे साथे रहिहैं? भाई, हमनी तो अलग अलग होइ जाए, लेकिन माई बाबू केकरे संग रहिहैं? तो कैसे समझावत हैं कि देख, अरे होई बंटवारा तऊ गाँव घर आई, केकरा के बाबू रहिहैं, केकरा में रहिहैं माई, केकरा में बाबू रहिहैं, केकरा में माई। लोगवा बोलिहैं उल्टा बोली, लोगवा बोलिहैं उल्टा बोली, मनवा मार के रहा ए सैया, करा जिन नदानी। मनवा मार के रहा ए राजा, करा जिन नदानी, मनवा मार के रहा। तो मन मन खुश संगी पूछिहैं हाल चाल हो। जो संगी के खुश होइहैं और ऊपर से मन मन हालो चाल लेहैं। का कहें कि मन मन खुश संगी पूछिहैं हाल चाल हो, तब तुम लजाए राही होइहैं मलाल हो। देखा कि देखा बरसे नैना पानी, कि देखी बरसी नैना पानी, मनवा मार के रहा ए सैया, करा ना नदानी। मनवा मार के रहा ए सैया, करा ना नदानी।